भैया इतना गिर जइहें, हम कभो न सोचे रहन। बताओ ले हाल, शादी होए के बाद ये इतना लखरन वाला काम करत बाटिन, उहो भौजी के भौजाई के साथ में। छी छी, हमें तो अपन भाई कहत हैं शर्म लागत बाटे। ए सेनुरिटा, हमसे रोज रोज मिला करो, काम वाम का बहाना ना करो। काम करे के लिए बाई लगाई लो घर पे, हम ओका पगार दियावा करब, ठीक है? 5000, 10,000 जौन भी महीने के लिए तू कई लो बाई, और रोज हमसे आवा करो मिले। जाना तू ना, तुसे ना मिली तो हमरे चैन नाहीं पड़त है। ठीक है, अपना कहा था तो काम वाली बाई लगाई देब और रोज तुसे मिले आई, फिर कौनो बहाना नाहीं रही कि लड़का बच्चा संभारत रहन, खाना बनावत रहन, ई करत रहन, ऊ करत रहन। अब खाना पानी, कपड़ा लत्ता, झाड़ू पोछा कुल बाई करी, तब फिर आइब रोज रोज मिले। ठीक है, 10,000 रुपया ले लिहू हमसे हर महीने महीने बाई खाती। अच्छा, जौन हम कहा थी वो तो दिया था कि नाहीं 50,000 रुपया? लिया 50,000 रुपया, 50,000 का लाखों करोड़ों रुपया तोहरे ऊपर खर्चा कर सकी था, पैसा कमी थोड़ी ना हमरे पास। पैसा कमी नाहीं है, यही नाते तो तुम्हें हम पटाए है अपन शौक पूरा करे खातिर। हमार मर्द है उतना तो कमात नहीं कि शौक हमारे पूरा करे। हमार शौक भाई अनहड़ है, अनहड़। हर एक चीज हम ब्रांडेड ब्रांडेड वाला शौक पूरा करी था। हाँ, कपड़ा से लत्ता, लत्ता से लेके जूती, जूती से लेके बैग, पर्स, हर एक चीज हम ब्रांडेड यूज करी था। तो ये पैसा वाला है भाई, ई नाते इन्हें पटाए है। खूब बढ़िया से हमार चलत बाटे जिंदगी। जा भौजी, चंद पैसे के लिए तू इतना गिर जाबू, हम नाहीं जानत रहन। हमरे बसे बसाए जिंदगी में तू आग लगावत ही, आग। एक बार भी तू हमरे बारे में नाहीं सोचत ही, हमरे भाई के बारे में नाहीं सोचत ही। हमार भाई भले कमात है, लेकिन बहुत अपने परिवार के मात है। तू ओका बहुत बड़ा धोखा देती हो। अपन शौक पूरा करे के लिए हमार भौजाई यहाँ तक गिर गई कि अपने नंदुआई के पटाई लीस। सही में कलयुग चलत बा देवर बबुआ, ई कलयुग हुए कलयुग। घबरा ना भौजी, देखा थी कितना दिन तक और अपन शौक पूरा करिहैं। ई भैया का ना अच्छे से सबक सिखाइब। हाँ, इन्हें अपने गलती का एहसास दिलाई के रहब, दिलाई का है। बस खाली हमार साथ दियो भौजी, बस हमार साथ दियो। अब ज्यादा दिन तक इनका सबका ई लव स्टोरी चली नाई। लियो, लियो सेनोरिटा, पकड़ाओ। हमसे देवर बबुआ ई कुल ना देखी जाई, हम जाई त यहाँ से, हमसे नाई बर्दाश्त होत बाटे, ई कुल ना हम देख पाइब। काम भरे का तो रिकॉर्डिंग कुल कइ लिए है सबूत के तौर पे। जब तो भैया इनके दोनों जने नहकारिन कि हाँ, नहीं, नहीं, ऐसन बात नहीं बाटे, तब देखाइब इनका सबका हम। जौन रासलीला तोहरे लोग रचत है ना, ई रासलीला ना हम रचे ना दियब अब। रुका भौजी, आई गेन हमहूँ। अच्छा ठीक है, अब हमें छोड़ दो मॉल तक, ओकरे बाद फिर हम वहाँ से चली जाब घरे। ठीक है। अबहिन तक आई नाई बड़की दुलहिन, छोटका बेटवा। सुबह में निकलिन है दोनों जने, हाँ, बड़का बेटवा के पीछा करे खातिर कि आखिर कौन ऐसन लड़की मेहरारू है जो हमरे बेटवा के जिंदगी में आई के बसा बसाया घर भी उजाड़त बाटी। हाँ बहिनी, अबहिन महीना दिन शादी नाई भय बाटे, अब बेटवा का ई रूप देख के ना हमें बड़ा शर्मिंदा हुआ तब अपने पतोहे के आगे। हमार पतोह का सोचत होई कि शादी के पहिले ही ऐसे सभे रहा, हमें बताइन नाई, छुपाई के बियाह कइ लिहिन। कितना तकलीफ हुआ तब हमरे पतोहा के। लेकिन सही कहा था, बियाह के पहिले ऐसन कुछ नाई रहा, ई बियाह के बाद नालायक निकरी गए। शादीशुदा होए के बाद छुछुआत बाटी नदी गाड़ू नहीं कहे। हमरे औलाद हुआ त का से, लेकिन ऐसे केहू के बहिन बिटिया के साथे नाई करे के चाही। जब इहे कुल करे के रहे त काहे केहू के बहिन बिटिया के जिंदगी बर्बाद कराए? हमें मालूम होत ना शादी के पहिले कि ऐसन बाटे भूखन में, त हम बियाह ना करे होते ना। बताओ, इतनी अच्छी पतोह बाटी हमार, जब से आए बा तब से एक तिरिन हमें ना बहसे दिए, ना हमरे बिटिया के बहसे दिए। पूरा घर सहेज के संभार के लइके चला थी। सुबह में 5 बजे उठा थी, सबका नाश्ता पानी, नहाना धोना, पूजा पाठ, हर एक काम एकदम से जैसे धिया पतोहिया रहा थी वैसे रहा थी, एकदम संस्कारी पतोह। दिया बाती लइके हियरब ना तब ऐसन पतोह ना मिली, लेकिन हमार बेटवा कदर नहीं करत बाटे इतनी अच्छी मेहरारू का। एकदम सही कहत बा अम्मा हमार, दिया बाती लइके खोजे चली है ना, तब ऐसन ना मिली है भौजाई, इतनी अच्छी, इतनी संस्कारी, इतनी समझदार। मेरा बहुत घबरात बाटे, का जानी कहाँ रहि गए पतोहिया, आए नाई बहिन। अम्मा, हे अम्मा, तोरे खड़ी रहे पे का सब जल्दी आई जाई? बैठ जा, कब से राह निहारत है। हे बिटिया, जब खबर ना मिल जाई कि बड़के बेटवा के साथे आखिर कौन मेहरारू हुआ घूमत बाटी, कौन इतनी नालायक ही जौन बसा बसाया घर बिगाड़त बाटी, तब तक हमें चैन ना पड़ी। अम्मा। अरे बेटवा सुखे, आई गया, दुलहिन कहाँ है? आई गेन सासू अम्मा, आई गेन, हम आई गेन। का बा दुलहिन, कुछ पता चला कि किया हुआ, किया नाई हुआ? अरे हमारे सासू अम्मा, हमारे जिंदगिया के हुआ और नाई, हमारे खुद का भौजाइये खराब करत ही। का बात करत हो दुलहिन? तहार भौजाई, तहार भौजाई हमरे बेटवा के संगरिया घूमत फिरत बाटी? हाँ सासू अम्मा, हमार भौजाई हमार जिंदगी खराब हे अम्मा, देख के आवत है, हमार खुनवा खौलत बाटे। पड़ गइन बड़ा भाई, नाहीं तो अगर छोट होती ना, तो वहीं पटक पटक के हम मार के खलिया लिया होते। ए देवर बबुआ, मारे गरियाए से केहू थोड़ी ना सुधर जाई। अब तो हमार जिंदगिया बर्बाद है बाटे, बर्बाद है। नहीं, ये कुल खरे रात काहे शादी बियाह कीन हमसे? हमार काहे जिंदगी बर्बाद कीन? आवा जा, आवा जा, घुखनो का, आज उनका सोटा सोटा, उनका प्यार का भूत जौन चढ़ा बा दुई बच्चे के महतारी के ऊपर, आज भूतवा उतार लेम नदीगाड़ू का। हमरे औलाद हुए तो का से, लेकिन हमें अब शर्म लागत बा ऐसन औलाद आपन कहत। दुलहिन, तू टेंशन ना लिया, आज उनका भूत उतार लेम मार मार के सोटा से। तू टेंशन ना लो दुलहिन हो, हम तोहरे साथ में हई। ए सुखे बेटा, लगा दुलहिन का भैया फोन पर, सारा उन्हें सच्चाई हम बताई, खबर करी कि इनका मलकिन काव करत बाटी। एमा कौनो जरूरत नाहीं बाटे भौजी के भैया के सारा सच्चाई बतावे के। वक्त आवे दियो, सबके पता चल जाई। दिमाग में कुछ चलत बाटे भैया के सबक सिखावे के लिए। एक दूसरे के बोल बलाई के और मारपीट गाली गलौज कई के कौनो फायदा होए वाला नाहीं बा, केहू सुधरी नाहीं जब तक सबक ना सीखी। सबक सिखावे चाहित है भैया का, उन्हें गलती का एहसास दिलावे चाहित है। यह नाते हमें आप सबके साथ चाही साथ। हाँ, हमार साथ दियो, हम भैया के लाइन पर लाई के ही रहबे, उन्हें उनके गलती का एहसास दिलाई के रहबे। हम सब कुछ सही कई के रहब, सही कई के। हम भौजी के साथे अन्याय नाहीं होए देबे। उनके जिंदगी में जौन आग लाग बा ना, ओका हम बुझाइब। लेकिन कैसे बेटवा, कैसे तू सबक सिखाइबो? हाँ, कैसे सिखाइबो? बताए के नाहीं अम्मा, कई के देखाइब, कई के बताइब कि कैसे सबक सिखाए के बाटे। बस तोहरा लोग हमार साथ दियाओ। हाँ, देवर बाबू, हम हई तेरे साथ में। जैसे कहबो वैसे करबे। बस एन्ने सबक सिखाओ, एन्ने अपने गलती का एहसास दिलाओ कि ये बहुत गलत करत बाटिन, जौन करतिन। हाँ भौजी, उन्हें एहसास होई भैया का, इतना एहसास होई ना कि वो अपने गलती का पछतावा करिहैं। हाँ, टेंशन ना ले भौजी, हम सब कुछ सही कइ दिया भाई। भैया के लाइन पे लाई के रहब और तोहरे भैया के भी जिंदगी सुधर जाई, तोहर भी जिंदगी सुधर जाई। दोनों जने, दोनों अपन जिंदगी में आग लगावत हैं ना, सब कुछ सही हो जाई। हाँ भैया, कुछ ना कुछ करो भैया के सुधारे के लिए, करो कुछ ना कुछ। हाँ बहिनिया करब, टेंशन ना ले, बस तोहर लोग साथ दियो हमार। हाँ भौजी बहिनिया, भैया अइहैं संझा के, तो उन्हें ऐसा ना लागे कि हमरे सबके उनके बारे में सब कुछ मालूम पड़ गया बाटे। ऐसे जनायो कि हमरे सबके कुछ भी नहीं मालूम है, ठीक है? ठीक है देवर बबुआ। बस दुई एक दिन का बात बाटे। भैया जौन तकलीफ दिहे हैं ना भौजी के, जब उनके ऊपर पड़ी ना, तब उन्हें एहसास होई कि हम कितना बड़ा गलती किहन है। भौजी टेंशन ना लियो, सुबेरे से कुछ खाए पिए ना हो, बहिनिया ले जा भौजी के कुछ खावा पिया। ठीक है भैया। सबक सिखावे के लिए बिहान सुबेरे से ही प्लानिंग चालू होइ जाई। बिहान पता चली भैया का कि कितना बड़ा वे गलती किहिन है और कितना तकलीफ होत है भौजी का, उन्हें भी एहसास होई। अरे, शादी के बाद पहली बार ऐसन भा है कि मेहरारू हमार बैठ के इंतजार नहीं करत बाटी, नहीं तो इंतजार करत करत बैठ के सोए जात रही, सोए। आज पहली बार भा बाटे कि बैठी नहीं बा, गोरत नहीं बा हमें। चला अच्छा बाटे कि हमार इंतजार नहीं करत ही, हमें कोनो शौको नहीं बाटे कि हमार इंतजार करें। एका दिलो जान से चाहित है, उ हमार इंतजार करे, हम ओकर इंतजार करी, बस। और हमें केहू नहीं चाही, मोटका भैंसियो का। सेनोरिटा के शॉपिंग वॉपिंग कराई के, पिक्चर उच्चर दिखाई के, ओकरे बाद डिनर उनर कई के आवत हई। अब चली मजे से सूती आराम से, सुबेरे फिर जिम में मिलबे अपने सेनोरिटा से, फिर मुलाकात होई उनसे। सुबह के टाइम। सुबेर होइ गए। मटकी, ए मटकी, कॉफी लेके आ हमार। सुबेर हुआ तो ऐसे लागल कब अपने सेनोरिटा के लगे पहुंच जाई। हाँ, कहाँ मर गए रे मटकी? लेके आ कॉफी हमार। हाँ भैया, आज हमें हीरो बन के जाए का बाटे, हीरो। हमार सेनोरिटा कहा थी, का कुर्ता पैजामा, कोट वोट पहिने लो बुढ़वन खान, पैंट शर्ट पहनो, पैंट शर्ट। तो शॉपिंग करत रहन तो वहीं हमहू ले लिहन उनके मनपसंद के पैंट शर्ट। कहिन बिहान इहे पहिन के आयो, तब चलब घूमे। कॉफी पी ले, ओकरे बाद में बाथरूम साथरूम कुल्ला फराकत करी, फिर नहाई धोई और पैंट शर्ट चढ़ाई, ओकरे बाद जाई अपने सेनोरिटा से मिले। हाँ, आज कार लेके जाब, मस्त घुमाई फिराई अपने सेनोरिटा का। उन्हें भी सिखाई दिए है कार, सोचत है कि गिफ्ट कई दिए, खुश हो गई है, खुश। हाँ, कार सोचत है ना, गिफ्ट कई दिए, उनके जन्मदिन आवत बाटे, जन्मदिन पे उनके हम कार गिफ्ट करवाए, जानो और हमसे इम्प्रेस हो जाए, खुश हो जाए। मटकी हमार बहुत दिमाग चाटे बा हो, कब से कहा थी कॉफी ले आ, कॉफी ले आ, कहाँ मरी गई, उखड़ पड़ गए, नहीं सुनत बाटी। जाई देखी तो का करत बाटी, जौन ओकरे सुनाई नहीं पड़त बाटे। चार पांच दाई होई गए हमार कॉफी लइका, कॉफी लइका बोलत है। जानत ही बिस्तर पे हमें कॉफी चाहत रहत है, बिना कॉफी का हमार सुबेर नहीं हुआ था। मटकी, ए मटकी, कॉफी दे हमार, कहाँ है रे? ऐसा उ गधा हऊ, मटकनी कहत बाटी हमरे पतोहिया का। अरे ओकरे गोड़ो धवनो नहीं हो, धवनो, दहिजरो के पूत नहीं काय। सही में अम्मा भैया बहुत खराब हइन, कितना बदतमीजी करत हइन भौजी के साथ है। उनके नाम लइके नाई, मलकिन लइके नाई, दुलहिन लइके नाम नाई बोलई हैं, मटकनी मटकनी कहत बाटिन। ए बिटिया, बस उन्हें अपने गलती का एहसास होई कि हम बहुत बड़ा गलती किए ना, फिर इज्जत दीहैं दुलहिन का। काहे घबरात बाटू बेटवा, कुल बंदोबस्त किए बा छोटका ना। ए अम्मा, मटकनी कहाँ चली गई सुबेरे सुबेरे? पूरा घर में देख ली है, कहूँ नाई बाटी। कॉफी हमें चाहत रहा, कहाँ चली गए? कहाँ चली जइहैं भैया भौजी, यही कहूँ होइहैं घरा में। घर में नाई बरे बहिनिया, कहाँ चली गए? ए, वही कहूँ भैया, काहे चिल्लात बाटे? कॉफी चाही तो जाओ खुदे बनाई के पी लिया, काहे वही दी तबे पीबो का? खुदे बनाई के पी लिया, तो वह का करिहैं? उन्हें का करके लेके आए है? हाँ, नदीगाड़ू नहीं का जैसे नौकरानी बनाए के लेके आए, हमरे पतोहिया का गुलामी करई है खाली। हाँ बा अम्मा, हमें कॉफी चाहत है, जानत ही कि बिना कॉफी का हमार सुबेर नाई हुआ था। कहाँ बाटी? अरे बेटा, जा देखा, अब हमसे का पूछत बाटे, देखा अगवारे पिछवारे केतने कुछ करत धरत हुआ है। मटकी, ए मटकी। जा भैया जा, जा, अब जौन नजारा देखबो ना कि देखते रह जाबो, देखते। जैसे भौजी तुम्हें देख के शॉर्ट होई गई रही, हैं? अपन होश तेज छोड़ दिए रही, वैसे तुहू अब देखते ना, तुहू अपन होश तेज छोड़ दियाबो। जौन गलती तू किए हो ना, आज तुम्हें पछतावा होई। बिटिया चल, चल, हमनू चला जा पीछे पीछे।